एक दिना भोले भंडारी बन के ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। गौरा से बोले शंकर, मैं भी चलूंगा तेरे संग में, तेरे संग में। श्याम संग राधा नाचे, मैं भी नचूंगा तेरे संग में, तेरे संग में। हाँ, बना के जूड़ा लगा के लाली, चाल चले मतवाली, वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिना भोले भंडारी बन के ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। आज बहिनी हमरी बरगदाही पूजा हवै हमरे हियाँ, आप लोगन किहाँ होई आजै है, त बहुत शुभ दिन है बहिनी। सबसे पहिले आप सबन का बिटिया बहिनी हमरी जतनी है, आए बच्चा लोग सबका बहुत ढेर सारी शुभकामनाएं। ऐसे या मोटकी उठ जात रही सबेरन सबेरे, आ जौने दिन पूजा पाठ का दिन रहत है, केहू मर जाल कि बिना जगाए उठी जाए। अब बताओ, सबका जगाई त सब बरते रहे, इंतजाम करें। आए, इतना बड़ा त्योहार है, अब केहू जनी उठे का नाम नहीं लीन, सुबेरे 8 बज गए। हाँ बिटिया होरी, हमरी पतवाहन के लीला अपरंपार है। सौती हुई खर्राटा मारे। आज एक तो ठंडा मौसम है, भगवानो बहुत अच्छे से मौसम करे हैं। खैर, वही में यहाँ खर्राटा मारती हुई सबकी सब, लीपे पोते क दुआर मुहार परा है। पतोहिया रे, मोटकी! जब तक जगाउब ना, जब तक केहू मर जाल कि सुन जाए। बतावा, इतना बड़ा दिन बरगदाही आही पूजा है आज, काल्हिन संझैना के बताए दीना रहे, लेकिन कहू के होश रहे तब ना। ओ छोटकी, मंझली, मोटकी रे! बड़की जिज्जी हमरी कहती, तई बाल्टी खिसकावा, तई पानी डारी गोबरे मइहाँ। बड़ा झोर झोर गोबर है, लीपतौ ना बानी। ती ताजा ताजा लौती त ठीक रहत आई। अब का करी, जस मिला है, जस रहा वह है त लौबई। ई बुढ़ंचा काहे एतना गला गली है? का है सासू अम्मा? सासू अम्मा, का हम जानी सकीत तुम्हरे खुशी का राज? देखे बहिनी होरी, हम त कुछ औरे सोचित रहन, आ हियाँ घरन मइहाँ लीपा पोती सब होई रही, हम त जानी अबे सोए के उठबई नहीं भई। का है सासू अम्मा? कुछू नहीं, बस ई देख के मन खुश होइगा, हम जानी तुम पंचे अबे सोए के नहीं उठियो। जा सासू अम्मा, कबो त अपनी पतोहियन के बारे में नीक सोच लीन करो। हाँ सासू अम्मा, रातिन के तुम कहि दिहे रहे कि काल बरगदाही सबेरे उठ के लीप पोती डारे, अपन पूजा पाठ के तैयारी करे, त हम पंचे आज उठ गए नहा हल्दी। औ का सासू अम्मा, तुम का जाने कि हम पंचे अबे सोइत है? हम सोचेन तू पंचे सौतो है, लेकिन चलो, लिपना पतना होई रहा, भीतरे लीपी डारियो। औ का सासू अम्मा, भीतरे लीपी डारा, सब जने अपन अपन कोठरी लीपी डारा है, यह दुआर बचा, जहाँ तुम पहुड़त हुआँ बचा एक कोना बस। ठीक है, अच्छा लीपा पोतो फिर हमहू जाई अपन जौन सौदा सुलूक अपन पूजा पाठ का सामान अमान ले आई जाए फिर आए, फिर वही के बाद ही तैयारी करत जा पूजा पाठ कई। पानी वानी ना पिए केहू। जा सासू अम्मा, याव कौनो बतावे वाली बात है? हैं? करवा चौथ के नहीं यहाँ रहा जात है एकदम निर्जला, हैं? अपने अपने आदमिन के लंबी आयु के लिए, त का हुआ जौन है पानी पी ले अब? सासू अम्मा का विश्वास ही नहीं ना, जहाँ पूजा पाठ का बात आवत है, जहाँ थ्वारे हम पंचे बित करबे कुछ काम गलत है। आज तो मन गदगद होइगा, हमार तीनी पतवा है, आज समझदारी से काम ले रही। नहीं ऐसे घर में बिना बवाल करे कौनो मरजाल के पूजा पाठ होइ जाई। बड़की जिज्जी, आज बुढ़ंचा कुछ ज्यादा ही खुश है। हम तो कहित भैया बरगदाही निकी तन से होई जाए, कौनो बवाल ना करे। तुम पंचे बहिनी होरी हाथ जोरी थे, काहे कि तुम पंचे ना हर त्योहार बिना बवाल के मनौतू नहीं ना। हर तीनी सासू अम्मा खुश हैं, बरती अरती अपन रही लीन जइहें, जौन जौन सासू अम्मा कहिहें वही की तरीके से अपन कर लीन जाए, खुश रहा करें, तुमहू पंचे खुश रहा करो। लेकिन तुम दुई जनी लड़ी झगड़ी जाते हो तो पूरा माहौल खराब होई जात है। आज बड़की जिज्जी परामिस करित, आज हम पंचे लड़बे झगड़बे ना, टेंशन ना लियो तुम, ठीक है? चलो लीपी डारा जाए, फटाफट काम करा जाए। जा बड़की जिज्जी को जैसे हमारे पंचन के ऊपर विश्वास नहीं, हरदम मैं नहीं लड़ा करी थी। मंझिला कौनो बात नहीं मनती तब इन्हें हमारे गुस्सा आवत नहीं, हम लड़ी फड़ित नहीं ना। का हम कौनो बात नहीं मानित? तुमहिन का कौनो बात मनतू है का? देखा था, छोट के बात पर गुस्सा आई गई, यही तो फिर लड़ाई होई जात है। माई बड़ी हम पर इल्जाम लगावे, अपने आप पर नहीं देखती है कि अपना का करती, कौनो बात नहीं मनती है। आई हमका बतावे, कौनो चीज बत्त का होई, तुरंत लड़ा लड़ करम जुट जाई है। देख लिहा बड़की जिज्जी, दुई बात सुनाई दी ना, भाई हम बोले नहीं ना, फिर यही हम कहियो कि पूजा पाठ का दिन लड़ाई झगड़ा ना करो, बवाल ना करो। का करी, बवाल करे वाला मंझिला काम ही करती है। हम बवाल करे वाला काम करी कि तुम बवाल करे वाला काम करतू है? अरे भगवान, अब इन्हें समझावा है कि आज निकी तन से त्योहार मनाई लिए, पूजा पाठ का दिन हुआ है, लड़ाई झगड़ा ना करे। और तिनिक तिनिक बातन में शुरू होई गई इनके पंचन का। देख लियो बड़कई जिज्जी, हम दुई बार मइहाँ ई कहिन, हम कुछ बोले नहीं। जब तिबारा ई कहिन तब इन्हें हमरे गुस्सा आवे लागी। अच्छा चलो मंझिला, चलो लीपो, अपन अपन काम करो फटाफट, चलो। अब कऊ एक शब्द बोली ना, हम बताए दी ना। बिना लड़ाई दंगा हुए हमरे घर मा मरजाल के कुछ शांति से मनाए लीन जाए, जैसे लड़िका लड़ा करती हैं। काहे तुम्हारी पतोहिया बरते नहीं ना? रहे का चाहिए, एक साल बाद बरगदाही अउती हैं, कितना नीक त्योहार हुआ है, अपने पति के उमर के लिए तो रहाइन का चाहिए। का बताई बनवारी के महतारी, इनसे कुछ सपरता है? का सपरिया हमसे? बूढ़ा कुछ लाए लाए के दिया है तब इन्हें तो बरती करी, पूजा पाठ करी, घर मा एक दाना नहीं ना, पूजा पाठ करबै, बरगदाही रहबै। फिर तो कहिया तेल चुकी गा, गुलगुला ना बनाओ, ई ना बनाओ, ऊ ना बनाओ, हैं? ऐसन थोड़े बरत वरत रह लीन जात है। देख लिहा बनवारी के महतारी कह भी जबान लड़ावत हिया। देखा बरते बरते तो भाई कमो मइहाँ खर्चा मइहाँ निपटवाई जा सकत है, हैं? थोर थोर अपन बनाई लिया पूजा पाठ भर का सामान मा कौन हुआ। का बनाए लाई काकी? थोर थोर सामान। अरे तुम अपनी पतोहियन का लाए लाए दिए थे, एक हमार सास हुआ तौन मरजाल की कुछ लाए के दई दिए मंगाई तो। पैसा नहीं पैका जू धारा रहा था। तब कही कि पैसा खर्चा होई जइहे, थोर थोर मइहाँ काम चलाए लियो। तो का नहीं ना घर मा, का नहीं ना? अरे गुलगुला बनाए लियो, पर पकवान बनाए लियो, का नहीं ना घर मा? रही डालो। लेकिन तुम हमरे बेटवा खातिन बरते कहाँ रही हो भाई? कहूँ ज्यादा उमर होई जाए तो हमरे बेटवा का। यह चटकिलिया से कुछ सपरता है, खाली चोरी आवत है का अच्छे ढंग से करे। देख लियो मोटका के सास कहिया, कितना अंगूर है, इमा सेब है, आम है, करिया वाले अंगूर है, हरकए वाले अंगूर है, हैं? इतना इतना सब फल फरूद लइके जाए रही पूजा पाठ खातिन, तुमहू देवाई दिया हमका खरीद के इतना इतना पूजा पाठ खातिन फल फरूद, हैं? ला पैसा निकाला, बरते रही डारब। जब कहबै तब कहियो खर्चा लागत, खर्चा। ऐसन थोड़े त्योहार मनाई लीन जात ही। देख लिहा बहिनी, कह भी जबान लड़ावत, देख लिहा बनवारी के महतारी। अन्ना से बोलिन दीना बहिनी, चली बहिनी, तुमहू सासा पतवाहन मइहाँ जब देखा जब लड़ाई नहीं हुआ करत है। हमहू जाए अपने पतोहियन के तैयारी करवाई जाए। हाँ बहिनी होरी, यही दुआरे पर से निखरित रहन, फल फरूद लइके जाए खरीद के, तो बिना मतलब के टोकी दीना, ना टोकित ना लड़ाई होत है। अब देखा सास पतवाहे महाभारत करी हैं अब। बनवारी के महतारी। हाँ सुंदरा बच्ची, तोहारी पतोहिया होत है गुलगुला उलगुला बनावे तो संझक बरगदाही करें त ती हमहू के दई दिहो। हमरे घर मा जनतुए बरते वरते कऊ हई नहीं न। हाँ हाँ काहे नहीं, चली आए मैं दुआरवा पइहाँ, अपन जौन है बांटा जाई तुमहू बैठ के खायो। चला ठीक बनवारी के महतारी, हम संझा ताई अउबै फिरी। संझा के त पूजा होई? हाँ हाँ बहिनी, संझा का होई। चला बनी गा काम, रहे हमारी पतोहिया चाहे ना रहे, खाए के त हमका गुलगुला मिलबै करी है। अब रहू आ चाहे ना रहू, हमका त गुलगुला पूड़ी सब मिलबै करी बनवारी खिया खाए का। अच्छा, त मेन मकसद तुम्हारा ई रहा है, त ठीक है, हमहू मोटका खिया बैठा जाए, हमहू खाब। ए बहिनी, जब फ्री के गुलगुला मिली जाए त कौन जरूरत भूखे पेट बरते रहे के? आराम से मोटका खिया जाब, आराम से खाब बैठ के। जब हमार सास जाई त हमहिन काहे पीछे हटी? बहिनी, फ्री में मिली जाए त काहे मेहनत करे? हाँ, हमारा नाम चटकीला है, ऐसन थोड़े चटकीला बनी गए न, फेमस है न, फेमस। अपने यूट्यूब में हम फेमस हैं बहिनी, हाँ। अरे खाई ली न जाए, हो खाई ली न जाए, फ्री के गुलगुला मोटकौ खिया खाई ली न जाए। देखत है के शर्म नहीं आवत है। अरे हम जाबै टोला पड़ोसी में खाए त यहाँ जाई, न्याप लगाइन रहत है, घर में न बनाई खाई सपरी। बूढ़ा हमारी हमसे चलुआई करी है, अपना खाए हैं, घर में कहबै कौनो चीज बतलावे तो दिया है न, मजबूरी में चोरी करे के परत, का करी हम। कलुआ का बाप तुमका आवे के चाहत रहा, आज तुम्हारी खातिन बरती रखेन है, आज आई बरगदाही आई, तो तुम हुआँ बैठी हमार पूजा पाठ में मन नहीं लागत है। अब बतावा भला, जही के खातिन बरती रखा, उ मनइये हइये नहीं नहिया, आई फिर मजा नहीं आवत है। कम से कम जौन है कि पूजा पाठ वाले दिन तो चले आवा करो। कौनो बात नहीं ना, अगले साल के बरगदाही में हम जरूर अउबै, ठीक कलुआ के महतारी? अब रख फोन, हमका कामे पर जाके देर होती है। तुम तो हरदम हरदम ये भी कहत ही हो, कहीं आवत है बरगदाहिन में? जा पिंकी के बाप, अब की तुम प्रॉमिस करे रहे कि अब की बरगदाहिन में हम जरूर अउबै, लेकिन आयो नहीं ना। अरे यार हमार डार्लिंग, हमार फुलझड़ी, गुस्सा ना हुआ, अगली साल हम प्रॉमिस करी, पक्का, पक्का से पक्का, पक्का अउबै, ठीक? गुस्सा ना करो यार, पूजा पाठ करो अच्छे से, का होई रहा घर में? अच्छा ठीक, कल्लू के बाप, हमहूँ फिर जाई, जौन है कि हमका बतलाए लई, नहीं फिर पूजा पाठ में बिजी होई जाबै, तो फिर टाइम ना मिली। ई देखा, नानी उनके फोन ना छूटे, बताओ भला बे नहाइन धोइन नहीं ना। ये होरी, अच्छा फोन छोड़ा, बतलाए के बा पूरा दिन परा, पूजा पाठ के तैयारी नहीं करती, बताओ भला। बड़की पतोहिया अकेले गुलगुला छानी रही, ई नहीं कि नहाए धोए के आवे जल्दी जल्दी फटाफट बनवाए लिए। देखा तो सुनती नहीं नानी। रहा दे सासू अम्मा, रहा दियो। हमहू कई बार कहा कि छनवा ले गुलगुला उलगुला, छोटकाऊ का मंझिलाऊ का फोन आएगा, वही दुई जनी बिजी हवे। का करी सासू अम्मा, हमहिन छानन जुटी ना अकेले। ले अच्छा फल फरूद लाए आने, अब इन्हन का पूजा पाठ में धरत जाए। फोन रखा तो कि नहीं बताए नानी वाली तुमका बहिन। सासू अम्मा तुम्हारे बेटवा से बतलाए तो रहेन, आज के दिन उनके खातिन बरते रहि रहेन, हम कहा लाओ बतलाई लई। अउ का नहीं तब, जैकी खातिन बरती है ना, वही से न बोली बतलाई तो बेकार है। जा अच्छा बच्ची होरी बोली बतलाई भई, अब जौन बचा कुछ है संझा कहिया सोवे के बेरी बतलाई, ठीक है? जाओ नहाए के आओ जल्दी जल्दी, अउ पकवान बनाए लीन जा गुलगुला छानी के। बतलाए में जुटी नानी होरी, मनइन के सब तैयारी होई गई है। तो सासू अम्मा बने तो होई गई, बड़की जिज्जी गुलगुला छानती ने, तनी जल्दी कहूँ गुलगुला न छाने जाए रहे वहीं दोपहरी में यहाँ। हमका पंचन के कराई नहीं का, का है, बस नहाए धोए के तैयार है तो वो साड़ी लुगा पहिरे के पूजा पाठ में बैठे गए। अउ का करे खाई का नहीं बड़की जिज्जी? हाँ हाँ, नहाए धोए तैयार। अच्छा तुम पंचे जाओ, होई जाओ जाए। बड़की पतोहिया। हाँ सासू अम्मा। का यहाँ धोती पहिन के पूजा पाठ करी है नॉर्मल वाली? अरे तिनी के भारी भरकम पहिन ले, पूजा पाठ का दिन हुआ है। सासू अम्मा, अबे पहिनबे, हम कहा अबे तिनी के यह धोती पहिन के खाना वाना बनाए लई, तो नीक नीक पहिरी नहीं। अबे जरी वरी जाई 4-5 हजार का साड़ी है, वह पहिरबे। जरी वरी जाई तो फिर नीका तो नहीं ना। हाँ बड़की जिज्जी, वह 5000 वाली पहिरे, वह हमहू पहिरब। जा अच्छा तुम दुई जनी नहाए, कानून न कर, जा। जा जल्दी नहाए, थोरे पकवान अबे अउ बनावे के परी, बनाए लीन जाए। ये के गुलगुलन थोरे काम चली। हाँ, पक्का खाना वाना ही लगे बनाए वनाए के सब धर दीन जाए तो पूजा पाठ करे बैठा जाए। हाँ हाँ, हम बतावत जाबे जस जस अपन करत जाए, सब इंतजाम कर लियो। चल वो छोटकी तोहू नहाया, हमहू नहाए आई। चला मंझली जिज्जी। सासू अम्मा तुमहू नहाए धोए लियो। नहाए धोए लियो, अबे बनाए लियो तुम सब जनी आए, तैयारी वारी कर लियो बढ़िया अच्छे से। आ जौन है कि पूजा पाठ के तैयारी कर लियो, साड़ी लुगा पहिर लियो, हमका का करे, हमका खाली बतावा इनका तो है। घर में त्योहार रहा तो कितना नीक लागत है। चटकिलिया घरे तो सासा पतवाहन में लड़ाई ठानी गई। काहे का सासू अम्मा? अरे कहत रही चटकिलिया के सास की बरते बरते नहीं रहती हैं, अब काहे तो वही चटकिलिया लड़े लागी, कुछ लाए वाए के देती नहीं तो का बरते रही। अने तो वही वही अपन सासा पतवाहे करकराए लागी, हम तो आयन चली। अरे तो चटकिलिया का मन का कौनो हुआ बड़ी नीक नहीं न तो जंतुए वही के आदत ही। बड़की जिज्जी। हाँ, का है? साबुन नहीं बचा रहा का? साबुन तो नहीं बचा, हम तो शैम्पू से नहाएन। मूड़ धोवे के रहा, मूड़ धोए के हम नहाए लेना वही से। अरे तो नहीं तो जाए के ले आ जा दुकानी पर से, आए कि बतावे के बारी, 2 मिनट का काम है। अब चली हम साबुन लाई चले तो नहाई। ए बड़की जिज्जी, शैम्पू बचा रहा है? कहाँ बहिनी शैम्पू बचा रहा है? दुई पुड़िया लावा रहा है, वहाँ जौन है कि क्लिनिक प्लस, आ वहाँ लाए के बहिनी वहाँ लगा लीन दुई पुड़िया, हमरे बारन खातिन वहाँ तो बड़े बड़े बार है। आ बचा नहीं बहिनी, वही में जाके ले आओ। बतावा भला, अरे लउबा भाई रहा तो दो चार 10 पुड़िया ये कंठा ले आओ तू। का करी बहिनी, 2 रुपया परे रहे, वही के ले आए ना, 1-1 रुपया वाली क्लिनिक प्लस। चलो अच्छा ठीक है। आ जानी सासू अम्मा कहाँ का गई? कहीं नहीं आई, आई तो गई सासू अम्मा। बैठी जा छोटकी, तो काहे खड़ी है, बैठ के पूजा करू। बैठ जा छोटका, बैठ जा, देखा जौन है कि कले आ ले आवा तो बांधिन दीन गए हैं। आओ, आओ बतावत जाओ सासू अम्मा, कथा वथा सुनाई दियो। अरे छोटकी बैठ जा, तोय का स्टाइल झाड़त है, यहाँ बैठ जा। ए सासू अम्मा, हमका हंसे नीक लागत है। उ कलुआ ना सामने से हमारे जौन है के वीडियो बनावत है, तो तिनी के खड़ी रहबे तो तिनी के नीकी लगबे। तोरी वीडियो में आगी लागे, पूजा पाठ में वीडियो बनावत है। रहा दिया सासू अम्मा, पूजा पाठ के बेरी चिल्लाओ ना, बना लिए दिया अपने अपने मनसवन के लगे का कम से कम भेज दिया है, वो देख लिया है भाई, उनकी खातिन बरते रही, अच्छी अच्छी साड़ी धोती पहनी नहीं है, बना लिए दे वीडियो। सासू अम्मा आज के दिन चिल्लाओ ना, वीडियो बनाए लिए दे। कलवा का बाप कहत रहा कि जब धोती साड़ी पहने तैयार हुए तो हमहू का यहाँ फोटो उटो भेज दियो, ई खातिन बनाई थे। उ का ना, व्हाट्सएप पर यहाँ अपने स्टेटस लगाई दिया व्हाट्सएप पर, तो सबका देख लिया था अपन। ये आजकल के नानी उनके फैशन, कौनो काम करे बैठी हैं, मने फोटो वीडियो जरूर चाहिए। बिना फोटो वीडियो के इनका पूजा ना होई पाई नानी का। खड़ी ही नहीं कि बैठी जाए, हैं? ठीक है सासू अम्मा, कल आवा तो बांधी दीना है। अब का रही नहीं गवा है, कथा वथा रही गा है, भजन वजन अपन बड़की जिज्जी कहत जाओ। कहा सासू अम्मा, कथा वथा कही दिए तो फिर ये आरती वारती कही दीन जाए। कहा तो नहीं जाती रे पतोहिया, तो वही ने कहूँ आवत तो है, तो का भजन वजन गाओ ना। तो फिर करा पूजा पाठ, गाय दिए, सुनाई दिए बढ़िया से भगवान, लक्ष्मी भगवान का, हैं? बट सावित्री मैया का। बोलो बट सावित्री मैया की जय। तो जैसा कि भाई सबका जानत होई, सावित्री मैया जौन है कि अपने पति के बचावे के लिए यमराज से लड़ी गई रहे, वही के उपलक्ष्य में यहाँ जौन है बरगद के पूजा करिन है, फिर यमराज आए तो उनकी लंबी उम्र बढ़ाइन है। जौन है कि जौन है तो सती सावित्री बनी रहे, ते उन्हीं सावित्री मैया के जौन है कि पूरी जौन है कहानी, जौन है कि कहानी के माध्यम से ई भजन सुनाए रहन, सबका सुनत जाओ। कहानी है। सावित्री कहे ठहरो जरा, तुमसे है काम जरूरी मेरा। पति मेरा है, सुनो यमराजा, ये पति मेरा है, सुनो यमराजा। सुनो दास तुम्हारा है, सुनो यमराजा। सुनो दास तुम्हारा है, सुनो यमराजा। तुमने प्राण पति के ले लिए, मेरे होठों के पोंछी है लाली। तुमने प्राण पति के ले लिए, मेरे होठों के पोंछी है लाली। ओ तीन लोक के दाता, तुमने कैसी ये लीला निकाली। ओ तीन लोक के राजा, तुमने कैसी है लीला निकाली। इनके मात पिता अंधे हैं, इनके मात पिता अंधे हैं, इनका कोई न सहारा है, सुनो यमराजा। हो सावित्री कहे ठहरो जरा, तुमसे काम जरूरी मेरा। ये पति मेरा है, सुनो यमराजा। ये पति मेरा है, सुनो यमराजा। बोलो सावित्री मैया की जय। तो जौनी तना ये भजन गावा गवा है, यही तना जौन है कि मतलब यमराज से अपन विनती करिनी है, जौन है रिक्वेस्ट करिनी है, जौन है कि कहिन ये पति हमार है, हमका दियो भाई वापस करो, इनके महतारी बाप अंधे रहे और इनका कौन न देखवैया सहारा है। तो फिर यमराज कहिन इतना पूजा पाठ करिन कि यमराज का जौन है उनके पति का लंबी आयु बढ़ावे का परी है। वही के उपलक्ष्य में यहाँ बरगदाही पूंजी जाती है, का नहीं सासू अम्मा? हाँ, हाँ, एकदम सही तो सुनाए हैं। आ एक ठे सुहाग गीत सुनाए दियो अब। हाँ, ये तो सावित्री मैया वाला गीत रहा है। और जौन है सबसे पहले सुनाए, ठीक है कार्य। अब सुनाए दिए अमर सुहाग का, जौन है तुम सबका सुहाग बना रहा है। सासू अम्मा, तुम सुनाए दियो ना। अरे नाही, पूजा पाठ तुम पंचे करतू है, तुम पंचे सुनाओ अपन सुहागिन जौन हो, अब हम का सुनाए दे, सुनावा जाओ। दे ना री गौरा मैया, दे ना जगदम्बे मैया, दे ना री गौरा मैया, दे ना जगदम्बे मैया, हमको सुहाग वर दे ना जगदम्बे मैया। हमको सुहाग वर दे ना जगदम्बे मैया। मांगों का टीका दे ना, माथे की बिंदिया दे ना। मांगों का टीका दे ना, माथे की बिंदिया दे ना, हमको सिंदूर लाल दे ना जगदम्बे मैया। दे ना री गौरा मैया, दे ना जगदम्बे मैया, दे ना री गौरा मैया, दे दो जगदम्बे मैया, हमको सुहाग वर दे दो जगदम्बे मैया। हमको सुहाग वर दे दो जगदम्बे मैया। कानों के कुंडल दे ना, नाकों की नथिया दे ना। कानों के कुंडल दे ना, नाकों की नथिया दे ना, हमको लाली लाल दे ना जगदम्बे मैया। हमको लाली लाल दे ना जगदम्बे मैया। दे दो जगदम्बे मैया, दे दो री गौरा मैया, हमको सुहाग वर दे दो जगदम्बे मैया। हमको सुहाग वर दे दो जगदम्बे मैया। हाथों के कंगन दे ना, हाथों की चूड़ी दे ना। हाथों के कंगन दे ना, हाथों की चूड़ी दे ना, हमको दे ना मेहंदी लाल हो जगदम्बे मैया। हमको दे ना मेहंदी लाल हो जगदम्बे मैया। दे दो जगदम्बे मैया, दे ना री गौरा मैया, दे दो जगदम्बे मैया, दे ना री गौरा मैया, हमको सुहाग वर दे दो जगदम्बे मैया। हमको सुहाग वर दे दो जगदम्बे मैया। पैरों के पायल दे ना, उंगली के बिछुए दे ना। पैरों के पायल दे ना, उंगली के बिछुए दे ना, दे दो महावर लाल लाल हो जगदम्बे मैया। दे दो महावर लाल लाल हो जगदम्बे मैया, करना अमर हो सुहाग हो जगदम्बे मैया, करना रे अमर सुहाग हो जगदम्बे मैया। दे दो जगदम्बे मैया, दे दो री गौरा मैया, दे दो जगदम्बे मैया, देना री गौरा मैया, करना मेरा अमर सुहाग हो जगदम्बे मैया। दे दो वर अमर सुहाग हो जगदम्बे मैया। बोलो जगदम्बे माई की जय। बोलो गौरा मैया की जय। बोलो गणेश लक्ष्मी भगवान की जय। बोलो वट सावित्री मैया की जय। हे वट सावित्री मैया, हे गौरी मैया, हे जगदम्बे मैया, हे गणेश भगवान, हे लक्ष्मी महारानी, बस यही तना हमा सदा अमर सुहाग बनाए रखो। जौन गलती हुए, भूल चूक हुए, महाराज, बरगद महाराज माफ कर दिहो। हे माता रानी, हे वट सावित्री मैया, अमर सुहाग हमा पंचन का बनाए रखा। हे वट सावित्री मैया, बरगद महाराज, हे गणेश महाराज, जगदम्बा मैया, हमारे कलुआ का बाप का जोड़ी यही तना बनाए रखा सदा। भले लड़ित झगड़ित हुए, लेकिन हम एक दूसरे के बिना रहिउ नहीं पाइत है, जौन है बहुत प्रेम करित है। सातों जन्म में हमका कलुआ का बप्पा मिले। हे वट सावित्री मैया, हमारी प्रार्थना स्वीकार कर लियो। सातों जन्म में हमार पिंकी का बाप मिले हमका। अब बस यही तना हमारी जोड़ी हमेशा चलत रहे, जौन है कि हे बरगद महाराज, हे जगदम्बा मैया, यही तना हमार जोड़ी बनाए रखो। हे जगदम्बे मैया, हे वट सावित्री मैया, जौनी तना आप अपने पति का सुहाग का रक्षा करे, वही तना सदा जीवन भरी हम अपने जौन है कि बिटिया का बाप का रक्षा करी। कौनो जौन है आँच ना आवे दई, हमेशा कौनो विपत्ति के सामने पहले हम परी। इतना का हमका सुहाग वरदान दियो। बोलो वट सावित्री माई की जय। ए हमारी जत्ती बहिनी है, आज बतावत जाए सब जनी कमेंट में है कि आप लोगन की आज बरगदाही रही, वट सावित्री मैया का पूजा रही है, हमरे सबके खिया तो रही है भाई आज। तो हम सब जनी आज बरगदाही पूजन है। आज जतनी हमारी बहिनी आज बरगदाही पूजन, सबका पूरे परिवार का सबका जौन है बहुत ढेर सारी शुभकामनाएं। जौनी तना अमर सुहाग हमा वट सावित्री मैया बनाए रखे, वही तना हमें जत्ती बहिनी दर्शक देखत हुए फैमिली, उनके हमेशा हमेशा अमर सुहाग ही तना वट सावित्री मैया बनाए रखें। यह हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से आप सबके लिए मनोकामना है, आशीर्वाद है। अब आपो लोग हमारी सबकी खातिर मनोकामना करो, आशीर्वाद दियो कि हमारा सबके अमर सुहाग इतना बना रखे, जोड़ी बनाए रखे भगवान। बाकी हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से आप सबका बरगदाही की बहुत ढेर सारी शुभकामनाएं। यही तना भाई अच्छे से हंसते रहो, मुस्कुराते रहो, इतना अच्छे अच्छे त्योहार मनाते रहो। तो आज बहिनी होरी यही रही बरगदाही, वट सावित्री मैया, हम यहाँ बहिनी होरी बरगदाही कही जाती हैं। बाकी आप लोगन की का कही जाती हैं, जरूर कमेंट करके बतावा जायो। तो बहिनी होरी भजन अच्छे लाग कि नहीं, वट सुहाग वाला गाना अच्छा लाग कि नहीं, जरूर कमेंट करके बतावा जाए। का अच्छा लागे वीडियो में यहाँ सबसे प्यारा, जौन है का सबसे ज्यादा अच्छा लागे, जरूर कमेंट करके बतावा जाए। हमारे चैनल का नाम है बहिनी होरी दिव्या आरबीएल। तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, उनसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें और लाइक कर दीन करें। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। यही से का होत ना बहिनी होरी, हमका पंचन का बहुत मोटिवेशन मिलत है। हाँ, आप लोगन की एक लाइक से बहुत मोटिवेशन मिलत है, एक कमेंट से बहुत मोटिवेशन मिलत है। और जत्ते भैया बहिनी आज के वीडियो में कमेंट करत जइहें, काल के वीडियो में प्रॉमिस करित है कि पक्का नाम लीन जाई। तो यही के साथ बहिनी होरी वट सावित्री मैया का हमार पंचन का पूजा होइगा बरगदाहिन का। यही के साथ बहिनी होरी दिया जाए जाए जाए, अब गुलगुला उलगुला बहिनी होरी बनावत गए, खाए लिया जाए, आपो लोग खाए लिया जाए। बाकी यही के साथ दिया जाए बहिनी भैया होरी इजाजत। तब तक के लिए बहिनी होरी वट सावित्री मैया की जय। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।